रावण हूँ मैं, रावण, दशानन रावण। दसों भुजाओं को अपने हाथ में रखने वाला दशानन हूँ मैं, दशानन। हमारे एरिया में कौन है, किसका इतनी जुर्रत जो हमारे एरिया में दुकान लगाए, मेला लगाए? नए नए रोड पे राम बाबू तुम आए हो तो इतना इतरा रहे हो, मन्ना के सामने आओ तो शीश झुका के आओ। अगर तुम रोड पर शीश झुका के रहते तो तुम्हारी बच जाने की संभावना थी। अब तो तुम्हारा रोड काटना ही पक्का है। राम बाबू, अभी तो तुम्हारा सामना इन छोटे मोटे खूंटा, पेड़, लकड़ियों से हुआ है। आज पहाड़ से टक्कर लेने का वक्त आ गया है। पहाड़ से टक्कर लोगे तो इन छोटे मोटे कीड़ों की तरह बिखर जाओगे, टूट जाओगे, गिर जाओगे, भहरा जाओगे। अरे, तुमने अपने आप को किस बात का वीर कहता है रे? अभी तक ढेला फोरा है। धनुष की मर्यादा विध्वंस करने वाले पापी, समस्त पापों का दंड आज तुझे अवश्य मिलेगा। दंड देने का काम मुझ जैसे मन्ना कॉमेडी का है, तुझ जैसे रोड के भिखारियों का नहीं। ये ले मेरा पहला भंड।